बैठे हुए। चलिए आराम से बैठ। यूं इतना टाइट हो गया बा कि नाई खुलत। मस्त हवा चला। चूत हो गया बेटे। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। कुछ नाई बिगाड़े, हमके छोड़ दो। अब हम कुंवार हैं, हमार शादी नाई भवा। हाँ, अगर हम मर जाब तो हमार दुल्हा रड़ुआ रह जाए। तू तो ना तो आओ। इतनी जल्दी जल्दी चल तू ना, हमें बहुत तेज से लगी बा। अरे तो लगी बा, चलते ही है ये बहन, कतौ गिर बाहर आ जाबू, इतना तेज भागे लगबू तो। ना कहिन कि लेटरिन बनवाई ले। लेटरिन बनवावे के ना बहन, आज के आज बनवाई ले, लेकिन ना अब लेटरिन रहे रोज गन्हाए, ओकरे बाद एकदम हगा मतिन गन्हाए, और कितना महकी, ओके धोवा और साफ करा, कितना तो जब ओमे हगे जइही, हगा मतिन ना गन्हाए, और का ओमे सेंट महके? बात तो सही है। उही कहते ना बनवावत है, और नहीं तो जा जंगले में एकदम मस्त ठंडा ठंडा हवा मतलब लागे, और मस्त एकदम हगा बैठ के शांति से हग के आवत, और नहीं तो फिर तनका घूमू टहल ला। अब लेटरिन में जा, घर में से घर में जा, घर में से फिर चला आवा, ना हवा लागे और ना तो मन साफ होए। अब इस तरह मने घूमो तो अच्छा चलबो करबू, हमार पेट पिराता। अब आई तहे खड़ी हो गई। आओ तो जल्दी, तहे खड़ी है ना, हम खड़ी। बे, कौन है बे? अबे अंधा है क्या? अरे का पतोहू, इतना तेज कहाँ जात हो? ओ जाती जंगल में तनका काम रहा। अच्छा, ये हर जंगले में का करे जात हो? जात काम रहा तनका, उहे जात है। नाही देखा, ये तोर बुढ़वा सही में बहुत छिनरा है का? कैसा छिनरा बतावत हो हमें? अच्छा। तो आदमी कतौ जाए तो तुम्हें बताए कि जाई? अरे जैसे कतौ जा, मतलब ये जंगले ओरी का करे जात हो, यही पूछत है ना, जंगले ओरी अरे तो जंगले ओरी जात, का करे जात हो? का करे जात जंगले ओरी? अब यो ना तोर घर बाथरूम हो, मतलब मने हगहू तुरंत जा जंगले में, और जाबो कर तोके बताए के जाए। अच्छा, ई कहत है ना, लेकिन ये जंगले ओरी जिन जा, तू चली जा यार, खेतारी उतारी ओरी जा नू। देख ले तनी। तोरे मतलब ना बुढ़ऊ हम ना है, ना हमने बूढ़ा है, ना आदमी है कि जहाँ ना तहाँ खेत खरियान में बैठ जा। अब दूरे से, नगीचे से, मनई मेहरारू सब देखिहैं, कहिहैं ना आज का बुढ़ऊ पतोहिया बैठी बा। तब अरे, जैसे एमे बेइज्जती केकर, तोहरे होए ना। नाई समझत हऊ, यार, बहुत दिक्कत हउए। और जब अपने इज्जत के इतना डरात तो काहे के अपने घरवा में एक बाथरूम नहीं बनवाई दी है? देखा, ठीक है, इतना बड़ा मैदान हो, देखत हो, मैदान पूरा हो गई, कहीं भी जाए। मनई लौकत है ना, मैदान हो तो बस मनई लौकत है, जंगल हो तो कौनो डाँड़े के पीछे बैठ सकत हूँ, कौनो जरूरी है देख जंगल का जाके? है ना, कैसे छिनारपन वाली कुल बात करत है। देखा, हमार बात मानत जा तू सब। देखा। हे देखा बुढ़ऊ, तू जा अपन जाए के ना काम करा, चुप मार के, जाना कि नहीं? पतोहिया तय देख, तोर शादी भय, तय अबहीं 2 साल भय, तोर आए भय है, ई अबहीं नहीं है, तहूँ अबहीं ना जानते, दोनों मिला ना जानते है, जंगल में जिन जा, हमार बात माना तो नहीं। अरे नहीं, जात ही आवत ही, बताओ तो। अरे नहीं, देख पतोहिया घरे चल जाने, मतलब घरे ना, यहाँ चली जाता खेते ओरी, लेकिन यहाँ जिन जो जाने। अब तू हम्मे बतइबा, हगे मुतई के कहाँ हगे को, कहाँ मुतई को, का करे को? तू बतइबा? रस को तोर शरीर में लाज शरम ना, चल रे। बुढ़ऊ हाथ बुढ़ऊ कति रहो का, चल रे। अब चुपचाप मत चला जा, घरे में नहीं ना। हगा मुतई हमें बताओ पहले। बहुत छिनरा हउए, देखत ना रे कैसे छिनारपन वाली बात करत रहा। अरे तो छिनारपन ले, जैसे मना करत रहे दुपहरिया में का जरूरी है वहाँ जाए के खेते ओर चल जा। हाँ, तो कहाँ जाए मनई है जंगल में? तो हाँ, तबे हमहू कहे ना कि वहाँ घाम लागत बहुत। चल, चल, चल। अब देख कितना ठंडा हवा लागत नहीं है, पेड़ छाँव होता। और नहीं खेते में जा न तनको छाँव न कुछ न कुछ, दुनिया मान के घाम लागत है। देखत ही कितना ठंडा ठंडा हवा और चारों तरफ से पेड़ एकदम मस्त। सही कहा है दीदी। ठंडा हवा छाँव भी, अब जब मन कहा, जहाँ मन कहा तहाँ हगा एकदम संतुष्टि से। और तोर बुढ़वा नदी गाड़ा झूठे हमने डरवावत रहा कि वहाँ मत जाओ, वहाँ सही ना हो। अरे तो मना करत रहे, सोचे इतना जंगल झाड़ी हो, का जरूरी जाए के। तो एक काम कर, तई यहाँ बैठ, हम वहाँ बैठे थे। काहे कि उतना दूरी जात हो, यहीं बैठ जा ना। तो लगमई हो, दूरे ना हो। अच्छा जा, ठीक बा। अब यहाँ तई के हमार वाला गन्हा, हमके तई तोर वाला गन्हा। जा, अच्छा। अब चलत है एकदम मस्त से, आराम से यहाँ ऐश से बैठा। वैसे भी जंगल झाड़ी की बात ही अलग होत है, एकदम आनंद आ जात है बैठे हुए। चलिए आराम से बैठ। यूं इतना टाइट हो गया बा कि ना खुलत। पीछे, फिर भी हमके ऐसा लागत कि जना हमरे पीछे केहू बा। जाए दा, हटावा, चलते आराम से बैठा। ऐसा लगा जना हमरे पिछवा केहू रहा का। होइ सकत हमार वहम हो, इतना बड़ा जंगल बा, वैसे भी हवा इतना आवत जाता। छोड़ा, आराम से चलते ही बैठब पहिले। बुढ़ऊ ना हमरे नसवे परेशान रहेन, खेते में जा, खेते में जा। अब यहाँ जंगले में आई है, एकदम मस्त हवा चला। तू तो गया बेटे। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। इतना भाव एकदम बरसात के समय एकदम पेड़ हरियाली हो, एकदम ठंडा ठंडा हवा चलत, घामे में जा वहाँ खेते में बैठ। कुछ ना हो, तबो हमें काहे ऐसा लगा केहू हो, डर लागत। यहाँ का इतना मस्त ठंडा हवा चलत कि यहाँ आए जाए। जे आए हगही मुतही वाला आए जात, का हमरे पीछे थोड़ी ना आए बैठे हगा मुते। चला, हम तो बैठ गए, हम बैठ गए, बाकी री हमार दीदी पता नाहीं अबे तक का करत है, इतना टाइम लगावत है। केहू तो रहा, जौन हमार हाथ पकड़े, चलते तुरंत दीदी के लगे। हरामजादी नहीं, फिर पागल हो हाफ माइंडेड। बोल के आवे चाहे ना। तू कौनी बेला के हगल, तू पता घर नाई भाऊ। तोहके हाथ, तू जब भाग बहुत तोहके आवे चाहे ना। पहले खड़ी हो दीदी, जल्दी। एक ही बात तोके बताई हम। सॉरी माई। ए दीदी, तोके एक ही बात बताई। हमरे बात के विश्वास कर, हमके ऐसा लागत है हम हुआं बैठी रहे ना, कौनो हमके ऐसे ऐसे छुआ था। आय। सही बतावत है। हमहू कैसन लगत रहा रे, कौनो जैसे हमरे पिछवा हइन, लेकिन जब ना घूम घूम देखे दो तीन दाईं ना, त कौनो ना लौकेन। ए दीदी, हमहू के ना एक दहिया ना, दू दहिया ना, दू दू तीन तीन। अरे, ये गांड फट गया। तू तो डरावो करबो, ऊपर से हमहू डराइबो। हाय हाय। जब हम ना डरात है, त ये डरात है, त काके हमें डरवावत है? अब यही डराई दे, जंगल में रह जावे, समझो? बाहर निकल के। ए नाई दीदी, हम तोर कसम खाई कहती हूँ, हम कुछ देखे हैं, कुछ। कुछ देखू है त कहाँ हाव? गोड़ो में हलिके का? नहीं, ऐसा लगा चूटी उटी काटत है। नहीं, कुछ हो ना, चल घरे। नहीं, ए दीदी, हमके ऐसा लागत है कि वहाँ कुछ बा ही। हमहू के ऐसा लगत रहा कि हमरे पिछवा कुछ बा, लेकिन पिछवा हमरे रहा, समझी? अब वो ना है कुछ। ए दीदी, पीछे देख, पीछे। पीछे देखो, पीछे। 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 ओ, पीछे पेड़े के लगे, पेड़े के लगे, पेड़े के लगे। पेड़वे था रे कुल का भा? वहाँ कुछ रहा दीदी, कसम से बतावत ही हम, वही देखे ओके, ओकर बड़ी बड़ी आँख बा और दाँत टूटा है दीदी। तुरंत, तुरंत चल यहाँ से, तुरंत चल, तुरंत। अब कुछ नहीं, अब छोड़ दो। तूथ न तलब, तूथ न तलब तो हाल थत्ते, तूथ न तलब। ए, उतरा, भूत उतरा करे। पहली बार सुनत है दीदी, कौनो भूत ई कहा था कि कुछ ना करब। हाँ, तूथ न तलब, तूथ न तलब। बाबू का कुछ नाई बिगाड़े, हमके छोड़ दो। अब हम कुंवार हैं, हमार शादी नाई भवा। हाँ, अगर हम मर जाब तो हमार दुल्हा रड़ुआ रह जाए। तूथ न तलब हम। अब अगर हम मर जाब तो तोर जीजा ना विधवा हो जाई। अरे तूथ न तलब, हमार बात सुना पहले। हम बहुत दिन थे एकदम प्याथा हई, बस हमार प्याथ बुताई देता तो है खोल देब। हमने हगई आए। तुझको, तुझको तरस ना आया, देखी मेरी मजबूरियाँ। बहुत लंबी कहानी है। पहले सुना, तू पियासा है ना? के बाद मार के खाया। रामतला ना, हम्मे थाली ऊ प्याथ नाय, पानी वाला प्याथ नाय, हम लेत हाथे एत एत बाल थूत दादा तू सब। अबे साले। तुरंत खोल देबइ हम, तुरंत एकदम। ताही थे ती हम उही। ई का होता? का कहा है? एत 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 बाल थूत दादा बस। थाली हमाल प्याथ, हमले दवानी के ठंडा कई देता, ओकले बाद तू थप के थोल देब हम। मतलब भूत राम। देखा, तू एक भूत है और हम एक नौजवान लड़की, तोरे साथे हम कैसे जवान है? हाँ, देखा, अदल न थूते दाबा, तब हम तोहे थपते ऐठन दुनिया में लइ जात, तब हम दोबारा धरती पे आई ना पावत दादा। नहीं, नहीं, सुतब, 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 नहीं, जौन सुतब, कहबा सुतब। तुरंत हम नहीं करबे। पहले हाथ छोड़ दे। नहीं तो आवत दतला। का? ओ आई ही, दूले ना आई ही, दहा हदत रहत। छिनरा। देखा होगा। हम दब थे तू थप दंदल में इंतली तलू है, तबई थे हम देखत हई। आवा तला, तला। अबे हम कहा तेरे पिछुआ बोले क्यों हो? हाँ, तला, तला, आवा तला। ओए, ओए, ये तू कहाँ लिया जाते है? हाँ? ये कहाँ लिया गया था? तला बतावत है। अब ना। अपने हम अड्डा पे लिया एक तल थई। तला दा जल्दी। तोहरे अड्डा पे ढेर के भूत होई है। नाही, ये दंदले में हम खाली अकेला ही। यहाँ हम हम तोहार काव बिगाड़ी, हमके छोड़ दे भूत राम, हमार आदमी रड़ुए मर जाए, हम सही कहा है। हम बहुत, बहुत कुछ ना बिगाड़े रहे। तोहके अपने ज्यादा टेंशन है, हमार? केहू फोन आवत का? कौन है रे? अब तक कितना यही तरह हम यही दाना बताई थे, हमाल दान ले लगे, हमाल दवन हो गए गर्लफ्रेंड। यही थे हम प्याल बिना अधूरा, यही दंदल दंदल घूमी थे, ताही थे हमें धूथा वादा ताई ते लियाई थे दंदले में, हमले ऊपर थूली तलाई के उघार दलही। जानू। अच्छा, ये कुल मारे का? हाँ, तू थपते हम थाली एत्तई दाम तलब, हमले थाथे एत एत दान थूत जाता, ओतले बाद खोल देब, ताही त हम तेहू ते दान ना ले। ए थाली। भूत राम, हम यहाँ तक सुने ही भूत आदमी का खून मांगत है, ओकर जान मांगत है, ओकर मार नावत है, लेकिन ई कौन भूत है यार, तू जौन कहा था हमरे साथे एक रात बिताए ले खाली। लात नाई। रात, रात। लात नाई। रात। भाई, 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 लात नाई, थाली। ए ते बाल हमरे खाते थूत लेत दा। तू चुम्मा लेके हमें छोड़ दा। हाँ? चुम्मा ले ले। एक मिनट। तोहार चुम्मा ताहे बहुत अलग लागत अबे साले। ए, तू दा। एंतल टेस्टी है। तोहार ताहे थलाब लागत है। इनका बियाह हो गया बा। तबे ताम तला एंतल न लेबै, तोहार थाली लेबै। हम जात हई। हाँ, तू जा। दीदी, ए भूत राम, हम कुछ नहीं करे, आई तो नहीं। हमके छोड़ दो। नहीं। हमके तू ना तू जवन कहबा हम तवन करब, हाँ, लेकिन हाँ, हमके छोड़ दे, लोआ दिन। तोहार थाली हम एत बाल थुहात रात मना के हम खोल देबै। गनवा, गनवा बजाओ, गनवा बजाओ, जमीन नाचे लगी। नहीं, नहीं। तोहरे संगे सुहाग रात मनाई लेब त हमार दुल्हवा का करे? देता, उ हम नाई जानी, उ तोहार थमथे हो, हमार थमथे हो, अदल हमले थाथे न थुतू, त तोहे इतनी दूर ले चला जाब कि तोहे केहू न पाए। ई दान लू। एक रात के बात हो रे, एक रात के बात हो। हाँ। तू हमार बहिन हउ कि हमार दुश्मन? देखा, अदल तू न, अदल हमले थाते थू, त हम तोहा दूलो जाने ते कहानी खत्म कर देब, दूसरे दुनिया में लेके चला दाम, ई दान ले। अब सुतो नहीं, हम भागत ही। तू ओइठो भी, तू दा तोहार बहिन है ना, तौनो बात ना, हम खून के उतना नहीं, अपने बहिन के थोड़ो लिया के बेगर जात। अच्छा, तू हमसे तू का प्यार करबा? अबे आ जाई त तू हमसे मिला है यार। अच्छा, ई बतावा, हम तोहरे संगे चला सुते बिना तैयार हई। चला ठीक है, तब चला आवा। ना चेहरा पे कौनो खुशी चेहरा पे कौनो इम्प्रेशन, तो कैसे तू हमके ऐसे लेके जात है यार? थुथी है, एकदम थुथी है, एकदम थुथ है हम, एकदम। थुथी है। बाकी ऐसे हम ना जाब। हमरा कुछ डिमांड बा। का बोला? तू हमार अगर पूरा कइ देबा, तोरे संगे एक रात का 100 रात बिताइ लेब। ये फंस गया सीएम। हाँ। तू बोला तवन तोहार डिमांड हो, हम तुरंत पूरा करब। पक्का? हाँ, पक्का। वादा करा। हाँ? वादा करा। असली भूत ना है। ए! हमें लागत मनइये ही हउवे। हाँ। आइ के यहाँ झूठे ना डरवावत मरजौना, मफुकौना। असली भूत ना। अच्छा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। अगर तू असली भूत होबा, जंगल छोड़ के एक जंगल तक पार करके फिर तुरंत आवा। जान दे तू असली भूत है। अब हमने ही खड़ी हैं। हाँ। तुरंत बियाह करवा देता है, तुरंत बियाह करवा। ऐसा है। ई तबहउ ना तई थती थम। जब कहे ना सकते, ए दीदी, भूत ना हम नदी गाड़ा। कितना ही। तू ताता हूँ अम्मा, तोहलाई ती ना हम्मे बहताए ते हमार थून तले दवन हम ई दंदल में बहता धूमत है। अब तोहे थोला बना। अरे सुनता भूत राम, अच्छा, ए, रुक जा दीदी। हाँ। एहरावा तू, तोहार नाम का हो, पहले ही बतावा। हमार नाम ददोधन। अच्छा, गजोधर। हाँ। अच्छा, ई बतावा गजोधर पूत तू। हाँ। तू हमरे साथे बियाह करे चाहत है कि नहीं चाहत? हाँ, हाँ, चाहित है। करबा ना? हाँ। तो हम देखा तोहार गर्लफ्रेंड ना है, ठीक बा? जैसे तोहार जौन गर्लफ्रेंड तोहके मारेस, हाँ। हम ओकरे की नैया ना है, ना ओसे हमार कोनो शकल मिलता, ना ओसे हमार शरीर मिलता, और ना हमार ओसे दिल मिलता, त हम ओकरे के नैया काम करब कैसे? जैसे उ तोहके मार के चली गई, त का गारंटी बा कि हम तोहके मार के चली जाब? इहे सोचा तू, खाली इतने नहीं, इतना ही तू सोचा कि हम काहे तोहके मारब, तू हमार बिगाड़े का हो गया, इहे बतावा। सही कहे कि नहीं कहे है? सही कहत हऊ। हाँ? लेकिन हम आदत ओते हम तोदत है तालो तलब, लेकिन उ मिलत ना है हमें। का करत है? अब तोदत है तालो तलब, लेकिन उ मिलत ना है हमें। तनी रच के लाज शरम करा, इस तरीके ना ही बोल जात है। बियाह जिन कर, जब एक दूसरे के ए, छिनरा हवे एक नंबर का, हमें लागत ई भूतवा ना दिगाड़ा। छिनरा हवे कि भूतवा तवन चुम्मा मांगता, भूत चुम्मा ना मांगते हैं। जौन छिनरा रहत है उहै। नहीं, तू तब हमें बहकावे तो थी तलत हऊ। हमने बहकाई काहे तोहके, इहे बतावा। हम तोहार बियाह करवा देब, लेकिन एक शर्त पे। एक ही शर्त पे। तू ई जंगल छोड़ के, अगर तोहके हमसे बियाह करे, अगर तू हमसे मिनट में प्यार जंगल से खेत में, खेत में फिर तुरंत आवा, तुरंत आवा, तुरंत बियाह हम मान जाब कि तू असला भूत आया। अब अगर हम ई भूतवा शादी कैले दीदी, तब त ना हमके केहू छुई पाए और ना हमार केहू कुछ उखाड़ पाए ना दीदी। हाँ, सही, इनही से बियाह करब हम। अते, ए, ते चुम्मा दे, तुरंत दाते, तुरंत आई जाबे एकदम। कौनो बात नहीं दीदी, दे, चुम्मा दे, चुम्मा दे दे। आ, तू, तू, तू। हमरे लाज लागता। अरे, तोहार बियाह, अरे, बियाह अरे, उठे दा ना। हाँ, ठीक है। ए, दीदी तो अपने यही वाला थली कही दा, हाँ। दीदी, तू हट जा। हाँ, ठीक है। बहन चोद। अब जा, अब जा। लेकिन हाँ, ना, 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 तू तब बात दाबू ना। भाग के जाब कहाँ? जंगल त इतना बड़ा। हम पकड़े हैं। तू पतले हो ना? हाथी तो ना पतल पे खड़ी रहा। अबे साले। तुरंत आए और यूं दे, यूं आए, ठीक है? जा जल्दी, हम तोहार इंतजार करें। अले थाला, हमले थात गद्दारी, हमले थात धोखा। हमें त हमले थात धोखा भा। अब हम थिनला भूत नाई, अब हम तातिल वाला भूत बनब। तुरंते एकदम हमला तई ते खतम कहानी तई देबै। अले बाप ले। हमले थात आज फेर से धोखा होई दे। हाय भाई। आज तो कैसो जान बच गई दीदी, बाकी याद कैले जान बचा रहा। बाद जान बचा रहा, इज्जत तोर कैसे बचा है? आज के बाद उ जंगले में कभो आँख उठाए के भी मत देखू, हम इतना ही कहब। अब तुरंत चला। अच्छा, ऐसे ही चला ना। चला। बुढ़ऊ सही बते का तनी, का तरी बहुत तोहार बुढ़ऊ छिनरा है। उ सही बात अरे राम रे, जैसे तू तो कुछ कहे ना रहू, हम ही कहे रहे। तै कहे रहे आगे कि तब तोर पीछे पीछे हम कहे रहे, का करे पीछे पीछे कह दे रहू? हाँ, तोर सुनी सुनी कहे रहे ना तो। अच्छा, और कुल तो हमार सुनी सुनी ना कर तू। आवा, ज्यादा जिन बोला, जब भूतो गड़िया मारे हो तब मजा आवत, बहुत बोली आवत जब। का कही, तू तो हमार बड़वार बहिन पड़ जात हो, तबे तोहे कुछ बोली त नाई। का बा पतोहिया? कुछ ना है, उ बुढ़ऊ सही तो जंगलों में मना करत रहा ना, लेकिन है हमार जौन हथिया के भैंसिया है, बहिनिया, यही नाई मान तोके भला बुरा कहत रही। कैसन हाफत है तुम्हरे? कैसे कैसे ना ओकर इज्जत बचाए है, ओकर इज्जत कैसे कैसे बचाए के भाग के आए है। तब है? उहे के भूत मिले रहा, भूतो कहत रहा गाड़ मारे। यही के नाते देखा तुम्हरे के कहत रहे ना, यही के नाते। सही बताई पतोहिया आज। एक काम करे, यही ना बतावेला, यहाँ, यहाँ आओ तो हम बताई। का बतावेला कि है ना? चला ना, तब आओ, सोचू बाद में। आवा। तुन्हन के बताई हम ना, ई बहुत खराब बात है, लेकिन बतावे पड़त तुन्हन के। काहे से ना कि तुन्हन के का करे रहा उ? सुहाग रात मनावे बिदा कहत रहा। तुन्हन से ना? हाँ। हमसे ना सुनाई। हाँ। हमसे। ऐसे। तै के ना कुछ कहे? नहीं, हम चुम्मा दे रहे। से ना, ऐसे। हमसे सुहाग रात मनावे बिदा कहत रहा। हम अच्छा। दो ठो, तीन ठो चुम्मा दो तीन ठो चुम्मा देहे रहे, हम और दो तीन ठो देहे रहे। तुन्हन के यही के नाते वो कहत रहे, ओहर जिन जा जाना, हमें बहुत डर लागत ओहर जाए में। चला ठीक हो, लेकिन तोहके लेकिन कौन डर लागत है? हमने तो लड़की मेहरारू है, बाई चांस हमने सुहाग रात मनाए सकत है, लेकिन तू तो मनई है, बुढ़ाई गया है यार। यहाँ तो काने हर करत ना। तो हई हरिया आवा रच के एकदम पीछे चला गया है। ई कहत है ने, ऊ सरवा कवा तोन्हन के ते मान लो मारे कहत रहा, लेकिन हमार मान ले रहा। मार ले रहा? हाँ। का मार ले रहा? गड़िया। का बुढ़ऊ? गड़िया। तबे तोन्हन के रोकत रहे तो तोन्हन के अपना ही जिद में रहे। ओहर का कही जात ना? ओकर कम और इनकर ज्यादा मन कहे होई। काहे से कि ये गड़ुआ है, ई त हमें पता है। पागल है का? आज तोहन सबके काहे पकड़े रहा उ? उ त हमने मेहरारू लड़की रहे त मने पकड़बे करी। लड़की देख के तो बेहू पकड़ ले। चुड़ैल पकड़े होता, ती होत के हाँ, चलो चुड़ैल है। अरे नहीं, उ सरवा पता नहीं कहाँ है, आज हम बहुत जोश में है, पता नहीं ऐसे ऐसे कह के सरवा कवा छोड़े नहीं हमें, हम फिर भागत। वो दीदी हमने भाग आए। हई कहा खमार शुक्र करा कि हम तोहके बचाए लिया है। लेकिन अच्छा, इनकर चला होत ना बुढ़ऊ, त कहत रहिन कि ऐसे बियाह कइला, एके रख ला, तब इतना कहे के बाद तब चुप रहो, शांत रहो। एक काम करा, तोहन के ना हम एक ना लोहा के जंतर बनाए ही, वही दे देबे, लेकिन अब एहर तोहन जाए आज उस हमने टेंगारे कुदाल लेके जावा है, तै कुदाल हम टेंगारे। हाँ, ते हर दिन जाए। एहर अब जइहिन के ना, हम ना जाब। ओके तोहन मतलब कुछ ना दे रहा, भाग आई रहे ना। चुम्मा दे रहे। चुम्मा भर दे रहे। मतलब छोड़ दे रहा, जाए अब तू से? नहीं, यानी बहकाए भाग ले। हमने बहकाए दे रहे, ओके, हमके तू हमसे प्यार करा था, तो कहे हाँ, हमके हमसे बियाह करबा, तो कहे हाँ, हमके एक काम करा, यहाँ से दूसरे जंगल में 1 मिनट में जाए और 1 मिनट में आवा, तो ना जात रहा, लेकिन ओके बहुत बहकाए बुढ़ऊ, तो कहा तो ठीक बा। ओकरे दिमाग से तेज हमार दिमाग रहे, एकर नहीं हमार। एकर मतलब तुहन धोखा देहा का ओके? हाँ। अरे बाप रे, जौन ओकरे साथे आज 15 साल पहिले भरा, तुहन आज ओकरे साथे फिर कह दी है। तो ओ हमने अब घर जाबे करब, चाहे आज हो, चाहे बिहान हो, सब अरे धोखा दे है तुहन, अगर एक कदम ओहर पड़ा ने, तो तुहई सबके खींच के ले जाए, छोड़बऊ न करे, ये जाने रहा जाए। हम ना आज ऊपर दीदी जाबे ओकरे साथे धोखा भरा। आज बाद बुढ़ऊ। हाँ, आज के बाद ए बुढ़ऊ तू चला, हमन के लिए आए चला ना। जब चला तब बताया। हाँ, चल ठीक है, एक काम कर, अब उ कुल छोड़, एहर जा जिन, कोयर धरा बाली। बुढ़ऊ, तू कैसन दिन ब दिन छोट होत जात है काहे? ना। खड़ी है, मुझे तो बतावत हूँ। चल, एक काम कर, धरा, धरा है कोयर, धरा, बाल दे फटाफट, लेकिन ओहर जिन जा, जा, चला, चला। लेकिन एक नंबर के भूतवे छिन रहा, लेकिन बुढ़ऊ छिन रहा है नहीं। बुढ़ऊ कम ना बा, हम तो पहले का तुम बतिया धरावा? कुछ ना, कुछ ना, चला। हाँ, चला। पहले ए, पतोहिया, तै जो पानी लेके आओ, एक लोटा पानी। पहले सोच ले, यह मेहरारू इनके नाय मिला है, भूते से गए, भूत इनका। अच्छा, जाए दे दीदी, जा तू पानी लेके आवा, हम कोयर बलवाई ले। अब जिन संगठन करा, जा। तोहरे ऊपर बुढ़ऊ ना, थू, थू बा। तू इतना बड़ा छिनरा, इतना बड़ा गड़ुआ, इतना बड़ा गड़ुआ, इतना बड़ा छिनरा है, छी। देख, देख, तोर बहिन देख, कैसे बोल के गई है। अब तै सोच। बुढ़ऊ, तोहे पहिले बताई देवे के चाहत रहा, जब हमने जात रहे, तबे तोहके बताई देवे के चाहत रहा कि भुरतवा हमार गांड मारे रहा, और तोहने वहाँ मत जाना, तो नोक पकड़ ले। पहिले बताए होता तो हमने पहिले गवई ना होई। रोकत रहे हम। रोकत रहा ना, तू तो नाई कहे रहा कि वहाँ भूत रहत है। बताई और ना बताई, कौनो बात ना हो, तोहन धरा, जौन तोहन के मन करे, उहे करा। अबहीं तक तो वैसे छोड़ देस ना, अब की जाबू त का करे, उ तू सोच ले। अब की बार जाबे न करब, दो चार दिन में निकल लेब अपने घरे हम। हाँ, तब धरावा। और आज के बाद जब जाया खुल्ला करे, हमने के बताई दी, हमने के साथे साथे चला। हाँ, चल, ठीक है, धरा। तो भैया लोग, वीडियो कैसा रहा? लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताओ जा, जा ना। ई वीडियो का सबसे अच्छा कौन पार्ट लगा, कमेंट में जरूर बताया कि हाँ, ई वाला पार्ट अच्छा लगा। और जौन पार्ट ना अच्छा लगा होए, उहो बताया कि पार्ट ना अच्छा लगा। हाँ, और तब हमन दोबारा वीडियो बनाइब और अच्छे तरीके से बनाइब। और आज तक कुल वीडियो देखा, लेकिन ई छिनरा भूत पहली बार देखे होबा यूट्यूब पे। अगर एकर दूसरा पार्ट चाहे तो वो भी ना कमेंट करा जरूर। ठीक है? तो और वीडियो के शेयर जरूर किया। ठीक है? Bye bye.